हमरे सैया के कमाई में समाई नाही बा, हमरे सैया के कमाई में समाई नाही बा। हमरे चउरौ नाही बा, हमरे दलियौ नाही बा, हमरे चउरौ नाही बा, हमरे दलियौ नाही बा। दलिया में छोड़े खातिर हमरे खटाई नाही बा, दलिया में छोड़े खातिर हमरे खटाई नाही बा। हमरे पियवा के कमाई में समाई नाही बा, हमरे पियवा के कमाई में समाई नाही बा। बतावा बहिनी, अइसन समय आइ गवा बाटे कि हमरे घरे में न चाउर रहि गवा बा, न दाल रहि गवा बा, अउर त अउर सब्जी नाई बा। सब्जी में परोरा है त आलू नाई बा, बैगन है त आलू नाई बा। बतावा बहिनी, बिना मिलचुलिया सब्जी कैसे बने? चाहे परोरा होए अउर चाहे भांटा होए, दुन्नो में त आलू के काम ही है। अउर एक ही आलू नाई बा हमरे घरे में। अउर हमार उ जेठनिया बोरन आलू धरे होए, लेकिन का मजाल है, कहि देहे होए कि हाँ, आओ दखिनहिया, एक आध दुई आलू तहूँ लेहे जा, तब हम साग भाजी बनाई के खाई लेहे। अरे, आपन चीज देत कि सभे के काल लागत है, दूसरे को होए तब जाए के लेने। आपन चीज दे में तो काल लगबई करत है सबके। का करी, जब अपने ना तो सपने ना। जब हमार मर्दई दारू पियत बा, गांजा पियत बाटई, कमात धमात बाटई, ओकर दारू गांजा से अटतई नाई बा, त का करे के उ लियाई के देई हमका राशन पानी, जवन हम घरे में खाना पीना बनाई। अरे पी पी के तो उ तो खुदे पेट भर लेत बा आपन, ओका खाए पिए के कौन जरूरत? जरूरत तो हमें पड़त है, हम कहाँ जाई? लेकिन का बताई बहिनी, जेठनिया के हमरे सोचे चाहे कि देवरनिया अकेले ही है, आखिर दुई आलू चार आलू दइन दे तो का होई जाए। जब से अलगान बाटे, अरे इतना सामान, इतना राशन पानी भरावत है, इतनी साग सब्जी घरे में धरी परी बा कि पूछा जिन। अउर हियाँ हम भिखमंगिन भई ही, भिखमंगिन। मना कहा था कि जाई घर में से एक आध 2 किलो आलू इनके चुराई लियाई। ए जहाँ एक बोरा बाटे, एक आध 2 किलो आलू कहाँ जनाए? अउर ताला मोहारा तो देतिन ना, सिटकिनी मार के जातिन। ए सिटकिनी खोले में कितनी टाइम जात है। अरे का हो दुलहिन, केस देखत ही मार सोच में पड़ी यहू? अरे चाची, आवा, आवा, आवा बैठा। का करी चाची, सोच में ना बैठी तो का करी? हमरे घरे के हालत का है जनते यहू। एक ही मरद है हमार, तो पिए खाए से ओका फुर्सत ही नाई, राशन पानी कुछ घरे में भरौते ही नाई बाटे, तो खाना पीना का बनाई, केथा से बनाई? परोरा धरा बाटे, भांटा धरा बा, मिलचुलिया आलू नाई बाटे चाची। अब का करी, दाल है तो एक मुट्ठी दाल, बिना भाते के निकौ न लागे। अरे जा ए दुलहिन, अब का कहत हू? खाई वाले मनई जे होथिन ना, जे चलावे वाले मनई होथिन, ओ बहुत किसिम के तरीका होत है उनके सभे के पास। ना चलाए पावा, उ बात अलग है। चाहत तू परोरा के कलौंजी बनाए सकत हू, आ चाहत भांटा के कलौंजी बनाए के खाए सकत हू। ना बनवाई चाहत, उ बात अलग है। अरे तोहार जेठनियो तो बाटे, ओसे जाए के मांग ले तू ना दू चार आलू। अरे तऊ चाची, गजब कहू तू। कहिया के उ देवैया होई गई हमई, जौन दू चार आलू उधार दे दे। ए बहिनी, देवरान जेठान हू, मुसीबत में काम ना अउबो तो कहिया काम अउबो? जब मिले में रहे तो रहे, अब अलगाई गए ही हम सभे। अब अलगाने पे मनई भाई आपन आपन देखत है। अब वो ई थोड़ो न सोचही कि हाँ, हमरे देवरनिया परेशान है, का हुआ है। हमार जेठनिया तो शुरुए से नागिन रही। अरे दुलहिन, नागिन हइन तो नागिन के साथे सपेरा वाला काम करे चाहे। का मतलब चाची, का कहे चाहत हो तू? अरे दुलहिन, हम इहे कहे चाहत ही कि अगर ओ नाई देत हिन, नाई पूछत हिन, तो तू चली जा, चली जा, उनके घरे में से निकाल लियावा। अरे जहाँ उनके इतना मार भरा जरा बाटई, अगर दुई चार आलू तू निकारिन लेबू, तो थोड़ो जान पइहीं कि तू आलू निकारे हू। चाची, बतिये तो तू सही कहत हू, लेकिन हम ई काम करे नाई चाहित। जब हमरे नाई बाटे त का करी, दूसरे का जाई? अरे नाही दुलहिन, ई कउनो गलत बात थोड़ो है। अब जब नाई देत हिन, अहू तो तू एक्कई परिवार, एक्कई खानदान। नाई देत हइन त जा तू निकार के लइ ला, काहे कही केहू? ई कौनो गलत बात थोड़ो है। अरे तोहरे नाई रहा त तू गऊ लइ लू उनके घरे से, त कौन दिक्कत बाटे? कुछ परेशानी नाई बा दुलहिन, जा, जा तू, देखा अगर ना होए ना, दाँव हेर के जा चुप्पे से चार छह आलू निकार लियाऊ। हाँ, निकार लियाऊ, आपन लुटपुटाई सब्जी बनाई के खाऊ। हाँ चाची, बात तो तू सहिए कहत हो। अच्छा ठीक है, जात ही हम, जात ही लइके आउब। अच्छा दुलहिन, चलत ही, जात ही घरे देखी भैंसियन गोरुअन हमार रम्हात होइहीं, जाई कोयर पानी डाइ देई। अच्छा चाची, ठीक है, चला। का बात है, हमरे बात में आइ गई छोटकी, हमार कहा मान लेहेस। अरे वाह, का बात है, अब त मजा आइ जाए। दुनू देवरानी जेठानी में चिट्टा भिड़ाई के ना, एधन दुनू से लड़वाउब, लड़वाउब हम। अब चली देखी उ जेठनिया का करत बा। रच के बेर के बाद जाब, पहिले ये अलुइये चुराए त लेई, ओकरे बाद। बतावा बहिनी, एतनी साग भाजी हमार भतार लियाइ के कमाई कमाई घर भरे, भतार काटिन का जनी कवन आई आई चोराइ के लइके चली जाथिन। चोट्टिन बसी यहिन यह गाँव देश में। अरे चोट्टिनियन के ना ऐसे चोरावतइ बीते, हाँ, चोरौतइ बीते दिन, ऐसे नाई। अरे केहू के मेहनत के कमाई खात जाबू त हजम होए, हाँ, हजम होए तोहरे सभे के? बतावा भतार काटउ हरिन, आवत हू हमरे घरा में, हाँ, हमरे घरा में आई आई लई लई जात जात हू। बतावा ला बहिनी, एतनी आलू धरी रही हमरे घरा में, एकदम अधियाई गई, अलुइये नाई देखात बाटइ। बतावा बहिनी, मनई अपने दुआरे मुहारे नाई निकर सकत, एस चोट्टिन बसी यहिन यह गाँव में। अरे भतरा काटिन के जौने दिन हम देख जाब ना, अरे उनकर हुरमत उतार देबी है, जानी ला हम। बतावा, भलाई के त कौनो जमाना ही नाई बाटे। अरे का हो दुलहिन? अरे के हव? चली आवा अंदरवा। ए पिछवरा दुअरवा के बाटी हम, आवा खाना बनवत ही। अरे चाची तू आहू? हाँ दुलहिन, हमहीं ने अही, लेकिन देखत अही तू मार बड़बड़ात हू, केका का बोलत हू? अरे चाची, अब का बताई हम तोहसी। अरे रच के दुअरवा का निकरे भैंसियन चिल्लात रहिन, हम कहे जाई रच के कोयर पानी चलाई देई, और का जनी कवन भतरा काटी आयस हमार अलुइये उठाई लई गई। बतावा, दुआरे मोहारे सर सामान होए त कहऊ के, आ घरे में हम सिटकनी दई के बंद कई के गई रहे, तौने पे भतरा काटिन चोराई के लेके चली गई। अरे एधन के ना ऐसे चोरौतइ बीते, हाँ, छुछुआतइ बीते, चोरौतइ बीते, मंगतइ खात बीते। अरे जवन हमार लइके जइहीं ना, कल ना पइहीं, हे जानी ला, कल ना पइहीं। इहे जानी ला कि मूड़े के गुस्सा गोड़ेन बुतात बा, गोड़ेन के गुस्सा मूड़े। इतनी तेज हमरे गुस्सा लाग बाटे। अरे दुलहिन, तोहऊ गजब करत हू। दूसर केहू कहाँ से आए? अरे तोहरे घरे के मनइया लेहे होइहीं। दूसर केहू कहाँ से लइके चला जाए? गाँव देश के मनई का जरूरत बाटे तोहरे घरे में ही लइके? अरे इतने लम्बे से मनई आए जाए, केहू देखे ना। अरे तो चाची, तू का कहा चाहत हो कि हमार मर्दई कमाए के लियावत बाटे, धरत बाटे और हमार मर्दई चुराई लेत बा? अरे नाही नाही बहिनी, हमार ऊ कहइ के मतलब नाई बाटे। हम ई कहत ही कि के जान तोहार देवरनिया चोरावत होई। अरे अपने देवरनिया कम जिन समझू, कम जिन समझू ओका। अरे भतार काटी, ओहू के हम देखे ही कइयो दाएं। ए चाची, का झूठ बोली तोहसी? ना हम ओका देखे कबहूँ, ना हम ओसी कुछ कहब। जब अपने आँखी देखे होइत तब हम ओका कहबो करित। अब बिना देखे आँखे कैसे हम ओकरे ऊपर इल्जाम लगाई देई कि हाँ तहिन चोराए है? अब मान ला हम उल्टा सीधा जाए के कही बोलबो करी तो ऊ हमें कहि दे कि तू कहिए देखे रहू, कहाँ देखे रहू तब? नाही नाही चाची, ई गलत होइ जाए, हम ऐसे ना कहब। हम जब अपने आँखी से देखब तबई हम विश्वास करब। लेकिन अब ना ताड़बाजी करहिन पड़े, हाँ, ताड़बाजी करहिन पड़े। आखिर ई के करत बा, ई कुल काम के कह के लेके जात बा? चला दुलहिन, ठीक है, अच्छा हम चलत ही, हाँ? हाँ चाची, चला ठीक है, चला। भतार काटिन जौने दिन पकड़ाए जइहीं ना, झोंटी के बार बीन लेब हम। जवन हमार चीज चोराई के खाए, ओकरे बवासीर होइ जाए। अरे हमरी बहिनी, लागत है मोटकी खूब गुसियान बाटई। चले के पड़े दखिनहिया के लगे, देखी ओकर का समाचार बा। चला बहिनी, जना पैसा पाए, गए आलू सालू भराई लियाए, दाल चाउर कुल भराई लियाए। अब फुर्सत होइ गए कुछ दिना के, नाहीं त ऐसे रुरुआई होत रहा। अपने लगे अगर 200-400 रुपया होए त कम से कम चौरई लियाई के चुरई के खाई ले मनई नून डाई के। और जब अपने लगे पैसे कौड़ी ना रहे त कहाँ से कौन चीज आए लियाई जाए? ए दुलहिन। अरे चाची, आवा आवा चाची, बैठा। अरे वाह दुलहिन, हमार कहा तू मान लिहू। जैसे ही कहे हम तोहे, जा अपने जेठनिया के घरे में से अलुइया चोराई लियावा, और तू सहिए गऊ चोराई लियाऊ। भले किहू, भले किहू, गऊ चोराई लियाऊ। अरे नाही नाही चाची, हम थोड़ो गए रहे चोरावे। ए त कहाँ से बनवत हू बहिनी तू? अबे तो तू कहत रहू हमरे पैसो कौड़ी नाई बा, आ ना आलू सालू बाटे, त कैसे बनवत हू? अरे चाची, अब का बताई तोहे, गुल्लक धरे रहे, पैसा गोलियाए रहे, 400-600 रुपया रहा, त उहे गुल्लकवई हम तोड़ देहे। हम कहे आखिर जब जरूरत आज बाटे त कौने दिने बिना हम ओकर जोगाई के धरब? जब आज हमरे घरे में राशन पानी नाई बाटे त आपन हम जात ही लइके आउब, आ बनाउब खाब। ऐसे कुछ दिन चली जाए, ओकरे बाद फिर पैसा कौड़ी मिले त मिलबे करे। अरे, तू खरीद के लियावत हो, तब तोहार जेठनिया केथा बिना मार गरियाए परी है। ए होए से गरियौतिन न, का हम लेहे यही जन हमरे लागे? अरे ना लागे त, लेकिन तोहरे नमवा लइ लइ गरियावत हिन ना। ए हमार नाम केथा बिदा लेही, ना हम लेहे यही उनकर कौनो चीज, केथा बिदा हमें गरियही? ए चल तै खुदई देख ले केथा बिना गरियावत हिन। मार अंड बंड कहे परी है, हमार जे आलू लइ गे होए, हेस बा, होस बा, दुनिया भरे के तेरा बाईस सुनावत बाटे। जा देख त। अरे अम्मा, हमें कौन जरूरत बाटे जाए के गरियावे? त भाई उनकर सामान हेरान बाटे, त गरियावे हो, जे लेहे होए ओकरे लागे। अरे नाही, तोर नाम लइ लइ गरियावत है ना, कहत है धत, दखिनैया भतार काटी हमार चोराई लेहेस। का? ऐसन कहत है? तऊ बहिनी, तबे त आई ही हम तोहका बोलावे। अरे हमरी माई, बतावल, भलाई के कौनो जमाने नाहीं रहा। एक दाईं सोचे है हम, लेकिन इनके घर में गए नाहीं आलू चुरावे, लेकिन तबो हमार नाम आई गई। रह जात हम इनका देखी थे। बतावा बहिनी, हमार त खुनवई खौलत बाटे। मना कहत अंड बंड काव काव कही देई हम। ए बड़की जिज्जी। का हो दखिनहा? केस मार गरियाए परी यहू देखत ही कब्बे से? ए हमार मुँह बाटे गरियावत ही, तोहरे केथा बिना कलकली बरत बा? ए गरियावत हू त गरियावा, केथा बिना तू हमका कहत हू गरियावत हू? काव हम तोका कहत ही? तोर नाम लइके गरियाए का? ए नाम लइके नाई गरिया तब केथा बिना गरियावत हू? देखत देखत सुनत सुनत जब नाई रहाइस भवा तब आए हम। ए आलू तोहार हम नाई चुराए है, तब तू गरियावत हू। अरे जौने दिन चुराए लब तब का होए? ए बहिनी, हमार जब हेरान बाटे, हम गरियावत हइये, केथा बिना तू आवत हू, माने कि तू चुराए आहू। हम तोहार आलू ओलू नाई चुराए है। हमका एम्मे केहू के राजनीति लागत बाटे। चला आई देखी त। सब्जी ले लो सब्जी, ताजा ताजा सब्जी, हरा हरा सब्जी। लड़िका खाए सयान होइ जाए, बुढ़वा खाए जवान होइ जाए। जे खाए उ पछताए, जे ना खाए उहो पछताए। हरा हरा सब्जी, ताजा ताजा सब्जी, आलू भांटा लउआ, खाए सबके बेटउआ। ताजा ताजा सब्जी, हरा हरा सब्जी, सब्जी ले लो सब्जी। देखत गया बहिनी हरन, आजो हमार दिमाग इतना तेज चलत है, भले बुढ़ाई गए। ऐसे देवरान और जेठान में चिट्टा भिड़ाई के लड़वाई देहे और उनके सभे घरे के सब्जी हम चोराई के लेके चली गए। अब वो सभी जाने न पाई कि हाँ के लाई गवा, अब सही में भिड़त परी रही। अच्छा, त चाची तोहार ई काम रहा? तो धन जान गए का? जान गए का के का मतलब है? हाँ, हमई सभे के चिट्टा भिड़ाई के लड़ाई झगड़ा करवाई के अपना हमरे सभे के घरे से सब्जी मार के लेके चल दहू। ई काम तू अच्छा नाई किहू चाची, ये जान ले, ई काम बिल्कुल अच्छा नाई किहे हू तू। इतना मुसीबत से हम पैसा गोलियाए के, हम तोहे बताए कि हाँ हम गुल्लक तोड़ के ओमे से पैसा लेके गए सब्जी लेके आए हैं, तबो तू ई हाल किहू है। तू हमरे घरे के सब्जी ना छोड़ू, हमरे घरे के सब्जी चुराई लिहू। जा चाची, बुढ़ाई गऊ लेकिन तोहरे रच्चो बुद्धि नाई भा। इही उमर में ई कुल काम करत हू। तोहार सब्जी पे तोहार नाम लिखा बा? हाँ, कौन नाम लिखा बा तोहार सब्जी है, बतावा। अरे हम बाजार में गए रहे, खुद खरीद के लिए आए हैं। आ का हमरे खेते बारी में नाई होत बा साग सब्जी कि हम खेते बारी से अपने न लई आउब? तोहरे सभे के घरे से लई आउब उठाए उठाए, बतावत जा। ई अलुइया, ई टमटरवा, ई गजरवा, ई कुल तो हमरे न घरे के है। इतने कुल तो हेरान हन हमार। अच्छा, तो मने समनवा तोहार नाम लिखा बा? नाम नाहीं लिखा बा, लेकिन चीन्हत त ही हम। देखा चाची, अब तो होइ गए, लेकिन आज के बाद अगर तू हमरे दुआरे देखाई गयो, तो हमसे बुरा केहू होए ना। और हाँ चाची, हमरे हियाँ आवे की जरूरत नाहीं बाटे, समझ गयो कि नाहीं? रानी जेठानी के बीच वैसे ही अलगौझी बाटे, ये चाहत हन कि और उहिम लड़ाई भिड़ाई थन।